पहले के चेकिंग देखा। चेकिंग करा के गाड़ी लेके आए बस। अबे साले। गाड़ी ना हो, साइकिलिया साहेब। हवलदार। हाँ साहेब। एक मारा अंधियारे में चेकिंग लगाई ही, ताकि हियाँ जान न पावे कि वसूली चलती है। आराम से जितना पैसा पाया धई ले अंधियारे में। अखिया से आंधर है तबे तोहका अंधियार जनाता, दिन है। हैं? दिन बा? और का? हाँ यार, कुछ कुछ लागत बा दिन बा। कुछ कुछ का, पूरा दिन है। लेकिन अगर एहकी केहू भी जाए, अगर गाड़ी लइके, तुरंत ओके चालान करे, फाटक गिराए द्या। ठीक है। आवे दे केहू का। अबे तक कौनो गाड़ी देखा ना साहेब। हाँ बे, कौनो गाड़ी का आवाज आवत क्या है? देख, हम सड़की पे कान लगाए के सुनत है। तू आंधा रहा तो कैसे देख ले? एक मारा देखा था, कनवा लगाए के सुनत है। अच्छा, हाँ, वो एक ही आवत है। बस, बस, जैसे आवे जान ले, तुरंत कूद पड़ा। कूद ना पड़ा, ओकर धई के जमोट लेबे। जैसे बियाहे में रसगुल्ला खाए कूद पड़ा था, वही जान ला गाड़ी के ऊपर कूद पड़ा। ठीक है। चेकिंग बोल के। ठीक है साहेब, आवा देता। लागत है साहेब के सुरती खाए के पैसा खतम होइ गया है, का जौन चेकिंग लगाए दे हैं। लेकिन हम गए रहे मेहरारू चूड़ी लावे, का हमका पकड़ी, हम तो साइकिल लाए ही, चलते ही देखी तो कैसे हमका पकड़ी। साहेब, तू देखा मूत के आवत ही। साले, देखा था जब जब चेकिंग लगाओ तब तोरे मुतास हगास लाग गई। जा, हम देखा थे, जा। कौन है रे? कौन है? कौन है? अरे साहेब, हम ही। कहाँ बाटे? अरे चल, चेकिंग निकाल, चेकिंग। अरे हम साइकिल ही लाए ही साहेब। हमका गोली देता साइकिल सा? इतनी बड़ी देखा था गाड़ी लग जाता, हमका कहता साइकिल सही। चल पहले कागज निकाल, लाइसेंस निकाल, लाइसेंस। कहा तई साहेब, साइकिल ही लाया, तोका देखात उखात हइये ना, के साहेब बनाए दीस तोका? उससे पूछ के हमका कहते देखात ना बा? पूरा दुनिया के राज हम करते साले, हमका कहते देखात ना बा? तो पहले लाइसेंस निकाल। देखाता हो तो तू देख न लेता साइकिलिया। देखा था, ई थार के चक्का लागत बा, वो कहता साइकिल आटे, जल्दी से। ई थार के चक्का है, ई साइकिल के चक्का आटे। पहले चेकिंग निकालना है, फिर मारब। कहाँ गए थे, हाँ? कहाँ गए? कहाँ गए? या, हमका देखी ना पावत है, कहते ई साइकिल या साहेब। हवलदार, जल्दी आवा। हवलदार। हाँ, साहेब। हवलदार। बनोरिया बाटे, हरिया उबे हमका पकड़बे। ए, गाड़िया में बैठा है। अरे, हरिया उबे। का बात है? पहले के चेकिंग देखा, चेकिंग करा के गाड़ी लेके आए बस यार। गाड़ी ना हो, साइकिलिया साहेब। साइकिलिया? और का? इतना देर समझावत है, ये पागल है, इनका समझाइन में ना आवत है। नया रूल I गया बा, अगर साइकिल से पैदल चलता तबो चेकिंग देख पड़ी। काहे साइकिल से बहुत एक्सीडेंट होत बा। पहले निकाल अब साइकिल के चेकिंग। 5000 रुपया लागे। ई साइकिल के कौन हम 5000 देबे, कौन देबे हम? साइकिलिया जब्त। साइकिल के जब्त करा, जब्त करा साइकिल। जा अपने बाबू के लिया के तब साइकिल दे। कहाँ बाबू का? पहले साइकिल लेके जमा कर। हमारा बाबू मर गया है यार। या, हमारा साइकिल। कहा तही पकड़े रहा, हमका देखा था। साइकिल पकड़, साइकिल। हमका ना पकड़। हमरे चोट लाग गई, चल जाए, लेकिन साइकिल ना जाए के। 5000 के बात यह है। अरे साहेब, माँ साइकिलिया तोड़ डावत है, का करता है तू? भाग, भाग, भाग पहले ते। भाग जल्दी, भाग। साइकिल कहाँ बा? हाँ, हाँ, बस खड़ी, खड़ी कर दे, खड़ी कर दे। हमका लग चला कुर्सी पे बैठा हुआ। ए, रुका दरोगा, अपने भैया के लिया के आवत है। तू दरोगा है ना, माँ भैया पंचर बनावत हैं। देखा हवलदार, कितना हाथ चापे इनका। चापे के ना। अरे हमरे साथे रहबे ना, त जान ला अमीरी के रास्ता पे जाता। एकदम जान ला जौने दिन पाँचवीं सीढ़ी पे चढ़े, वही दिन 1 करोड़ के मालिक बनबे। अबे साले। जान ला तनख्वाह से ज्यादा पैसा चेकिंग में आवता, जे आवत तुरंत रोका, चाहे साइकिल से हो, चाहे गाड़ी, चाहे पैदल, तुरंत चालान मारा। ठीक है, आवे दा, आवे दा। पैदल होए, अगर चप्पल न पहने होए, चप्पल पुरान होइ गए होए, चप्पल पे चेकिंग ले ले। ठीक है। जान ला। मेहरारू है तो का करब साहेब? मेहरारू आए तो ओका देखे, कह दिया, अगर सेनुर ना लगाए बा, तब ओके चेकिंग ले लिया। हाँ, सही कहत है। बस कुल मिला के अपने सबका चेकिंग से पैसा कमाए का है बस। वो खियावत या गाड़ी। आवे दा, आवे दा, बस इंतजार करे रहा, गाड़ी हो चाहे जोन। अब के कूद पड़त झाम में से। बस एकदम ठीक से, अब शांति से एकदम। रुक, रुक, चड्ढी पहने है कि ना ते? चड्ढी ना, हेलमेट पूछ पहने है कि ना, हेलमेट के चालान हो। हेलमेट पहने है? कहाँ साइकिल में भैया हेलमेट लागेला? हेलमेट लागत है। ये कहाँ से रहन? हमार साहेब। साइकिलिया? साइकिल हो चाहे जौन, चालान सबके होई। ई कब नियम लाग गा? ई नियम लाग बा 2026 में, एका मोदी नियम निकाले हैं। साइकिल से जितना आदमी चलता है, सबके चालान करा। मतलब हम चलते ही साइकिल से हमारा चालान कर देता है? हाँ, सीधा भागा, एका साइकिल हमें लगे जब्त करा, जा, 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 सीधा चला, अभी रुका उका ना एको मिनट। अबहिन आवत है हम कुछ देर में फिर। अबहिन का चाही, तुरंत आवा, हमका कुर्सी पे बैठा के साइकिल किनारे खड़ी करा। ए साहेब, चप्पलवा के खियान रहन, पैदल जाता है। हाँ, तो साइकिलिया तो जब्त होई गई बाटे, हमका बैठाओ पहले कुर्सी पे। साइकिलिया ठाड़ कर दी बाहर के। हाँ, किनारे ठाड़ करा भाई, कबाड़ी बोला ही भाई, तुरंत सेल करा ही लगते। ज्यादा लेट होए ना, जान ले साइकिल वाइकिल फिर दोबारा चली जाई। हमरे साथ लागत है साइकिल के एजेंसी खोली है, उनका पूछा तो ही जाए। हाँ? ए साहेब, साइकिल के एजेंसी खोलबा का? ज्यादा यारी वारी न करा, जितना काम आटे हवलदार है तो हवलदार वाला काम करा, दरोगा बने के कोशिश न करा। सारा पैसा बे के जान ला, 1 करोड़ रुपया आज कमाए का है। देखी कैसे कमाई लेता, कमा। ए भैया, हमार दरोगा साइकिलिया जब्त कइले हैं। का हमका एक बता दो साले, हमरो जमा कइले हैं, बहुत हरामी दरोगा है, एक ही बची है। चलते के पंचर संचर बनाए के, बेका चलाओ, बेका छुए ना साले तू। एका न छुए, बेका माई चलाउबे करब। भाई, ऊ रहते हमारा साले बहुत खतरनाक दरोगा, ऊ जमा कइले था साइकिलिया सबके। तो हम का चलाउबे फिर? तू साले पैदल चले आ। चला, ओकर देवाई दे ना मार साइकिलिया। साले इतना बड़ा हम लायकदार हो तो अपने छोड़ा। अरे तो 5000 तो लागत है, दे दे। रोज पंचर बनावत है तब। एको दे पैसा ना, ई साइकिल हमारे आटे का छुए ना दोबारा, ना साले जमा करा दे भाई हो। ठीक बा, फिर हम जात ही। हाँ जा भाग। ए रोक, रोक, कौनो आवत है, रोक। ए, चेकिंग काटे का है। हम तो पैदल ही कहाँ पैदल हा, चेकिंग न कटे, एक चप्पल देख, चप्पल घिसा हो तब चेकिंग कटे। एकदम घिस के कट गया बाटे। बस, बस, 5 करोड़ की चेकिंग तुरंते ताके काट पहले। बहुत बड़ा गरीब है। सबसे बड़ा गरीब है। देखा ता हम ये चेकिंग लगाए कि ये सोचत है पैसे वैसे कमा ली, तू कहता गरीब है, हैं? तू तो पुलिस में है, हम तो कुछ हम ना है। कुछ ना, का करे रोडो घूमत है? रोडो लाइसेंस के दिन भर पैदल घूमे का है? बाबू तोरे दिन लाइसेंस घूमे का है? मेहरारू के लिपस्टिक लावे। कहाँ बाटे? मेहरारू के लिपस्टिक लावे गे रे, कि हम कहीं कहाँ पाए का दिखा रे? ले, ले, ले। हवलदार। ले, ले, ले। हवलदार भाई जोन रहता हींच के मारा ना, गाल लाल होइए। अरे बाप रे। चल तुरंत चेकिंग निकाल, निकाल चेकिंग, निकाल पहले। अब पैसा ना, जोन भाई लिपस्टिक ला ले मेहरारू के। एक तुरंत पहले देख, एक, एक देख, एक चालान के सब कट के पहले देखा, का वहाँ पहने बा देखा। ई ना चड्ढी पहने बाटे और ना चप्पल पहने बा। यहाँ आवा तू, यहाँ आवा। चड्ढी और चप्पल पे चालान होई, पहले देख हेलमेट ना लगाए बा, हेलमेट पे चालान होई। हेलमेट ना लगाए बा। बस, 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 इनके तुरंते चालान करा। चालान दे, चालान दे ना तो मुआइन देब ही। चेक काट, चेक। चेक है ना लाए हक्का, कहाँ से काटी? साला कुछ लीनो ना इन्हें साइकिल वाइकिल। ना लेबा। भाग, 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 बहुत गरीब आदमी पकड़ लीने। रुक जा साहब, चप्पल लेके छोड़ा। हाँ, चप्पल ले ले, 100 रुपये दे दे बजे। चप्पल दे। भाग, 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 नंगे भाग, नंगे भाग, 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 भगाए का जल्दी। भाग जाऊ। भाग गया? हाँ। बस, ये साइकिल उठावा, तत्काल ये चेकिंग बंद करा, काहे सब धीरे धीरे आदमी जाने लागा। चला साइकिल कबाड़ी भाग दे दे, चला। साहेब आइए। हाँ, हाँ, साइकिल दिखा। ये साइकिल लिया के बेचे का है? साइकिलिया यार, ई तो जानी पहचानी लागत है, हू करिया वाली। करिया ही ना, गोरकई है उ। कहाँ बाई? हे या बैठा बे। तोहका जानी और पहचानी से ना मतलब बा, साइकिल लइका आई तेका खरीदे से मतलब बा। हाँ, कितना मांगत है? 5 लाख। का भैंस गोरू आई खरीदत ही, कितना मांगत ही? जौन लायक हो वही लायक ले लिया। वही दोनों खड़ी कई दे, आओ पैसा दे तोका। खड़ी हम ना करब, दरोगा आया तब का खड़ी करे का, उठा के ले जा। ले जा ना, मार मार गान लाल कर दे, ले जा। हवलदार। हाँ साहब। एकर रेट बताओ, 5 लाख। ठीक है, आवे तो बतावा तही। हमका पहले कुर्सी पे बैठोगे कि नहीं? कुर्सी तो जरूर रख इस घरे। हाँ, पैसा निकाला, पैसा। पैसा लुकर लाई के आई घरा मसी। हाँ, चाहे जहाँ से लइका बा। कहो, ई तो साइकिलिया ना रहिस का? उही के रहबे करिस है, ओकर छोटका भाई आ रहा ना, यही गौना कही तब जानत ही। चाहे गौना खोआ, चाहे बहरवा कहे, अब तो बेच के पैसवा धरे का जेबिया में। हाँ साहेब। साहेब ना, दरोगा, दरोगा। दरोगा चड्ढी। दरोगा चड्ढी? तो का कही? दरोगा खन्ना। दरोगा नंगा। दरोगा अंधा। दरोगा अंधा। हाँ, you are right. You are गलत। अबे साले। उल्टा सीधा ज्यादा बोलबे ना, चप्पल से मारब, हाथे से ना मारब। ओका बलौदा साहब, घाम लागता चुतरवा में। सारे कुर्सी हमका ना दे, हम देखत है बैठा ही, हमरे ना घाम लागत है। तो हम कहाँ कुर्सी बैठा ही? चला ना बैठा, जल्दी बोला, जल्दी आ रे। आवा यार। साहब, तू तो पैसा मंगा रहा, लाठी लेके भागा। साले, हमरे साइकिल पकड़ के हमइन के लाया बेचे, तू होबे साले पुलिस, हमारी पंचर वाला। साले ट्यूब में छेद रहत तो दोबारा बना दी पंचर, छेद ना होत। कहो हवलदार। हाँ दरोगा। आंधर हम हई, तू तो ना आंधर है। अब जेके चेकिंग में साइकिल लूटा, वही किया लाइक बेचे लागे। का होई? साइकिल ना रहे, ओके भाईवा के साइकिल रही। अरे यार, चाहे जे के रहा होए, तू लइका आया, उ साइकिलिया चीन गया, पैसा की जगह मिला घंटा। और घंटा लेके जा, घरे बनवा के खाया। घंटा बनवा के खावा जाए, आए? तो का बना के खाबे? इतना मेहनत से एक दिन में चेकिंग में 33 साइकिल लूटे और तुम्हारे तीनों के एकदम जान ले, एकदम छिया बिया कइ दिया। हाँ, छिया बिया कइ दी। चला घरे बैठ के माछी मारा अब। चला माछी मारी थे।